खेतवा से आवत है, घर वाले कहेन खेतवा में गए हैं मजनू ओझा। अरे, अबहीं किहिस गा है, लेकिन का भा बात है? अरे, एक जने परेशान है, उहे देखावे के रहा। अरे, त देखाइ ले, बहुत बढ़िया ओझा बा भौजी। हाँ? चलो ठीक बा भैया, मिलवाई दिए, देखाई सुनाई ले। हाँ, हाँ, अबहीं किहिस जाता बा हो। चलो ठीक बा। ओए खेते में नुकसान, कुल सरसों तोर नावत हन, का बताई, एकदम जान मिल जही, फजियत तो ये कह दे, बहुत नुकसान कह दे, नहीं ए भैया मजनू। हाँ भौजी। हमरे एक जने परेशान हैं, तनी फूक देता भैया। हाँ, का हुआ? परेशान है ना 2-3 दिन से। हाँ। हाँ, खाई लेंगे, वही खटिया बैठ जाइए। हाँ। हाँ। चला, चला ठीक बा, बैठे फूँक देई, लइ जा दई दहू, आराम होइ जाए। हाँ भैया, फूँक दे। दिन भर घरे रहत हन का? हमेशा वही खटिये पे रहत हन भैया। टेंशन जिन ला। ला, लइ जा, दई दू, खियाई दू, हैं? आराम होइ जाए, हैं? का बहुत हड़बड़ान हऊ, कुछ बतावत नाहीं हऊ। अरे भैया, तुमसे का बताई, चला वही मजनुआ से कहब हम। कहा है मजनू? का भौजी? कवन मंतर मार दिया राजू, साया ब्लाउज कचारत बा। अरे चलेसवा, तो का इहे मंतर मारे के रहा? उ घरे घरे साया ब्लाउज जाए कचारत बाटे, अरे तोका मंतर ही नाहीं मिले। अरे राजू, हम कही भैया, हम्मे लागत मेहर बसा वाला मंतर मार दे। अरे।